ले चलत आज नाही। हाँ, चला। चला नहीं बाबू, नहीं, हम जाबे। कहीं ना जा। जिन भाइयों के घरों में उनकी साइज का खाली ड्रम हो, उसे आज ही कबाड़ी वाले को बेच दें। कजलिया, अरे कहाँ गई? मरि ओरि गे का? तू हियाँ मोबाइल देखत यहाँ, सबके खेत कट गया है, केहू के नहीं ना आरी बगल की जेके खेत न कटा होए। और निका फालतू चिल्लात रहत ही, जैसे लागत हमहीं न अकेले खात रहित है। तू जौन यहाँ बैठे बैठे पेलत खात या कुल घरे काटे के जाए, हम बुढ़ापा मनई घर देखी कि तोहरा सबका देखी, अढ़ैया अढ़ैया पेलत खात हूँ। हमका तो चिल्लाऊ ना आवे जानू, अतना दना लिहू तो नहीं जानू, तो कहू कि ला हमरे बापा से दहेज ले ली, बटोर ली, जाए के अपने बेटवन का कहा, हम जाते नइहरे। हरामजादा, दहेज तो माई बाप देहे हैं तो तू भरतिया, हम ना भरत हई, तो हाँ बिटिया बेटवा बे परिहैं, हम तो टेका बाई के मर जावे। हरामजादा, जाए के ओका काटू नहीं, घरे से निकल जा दूनो परानी। अभी हम एक पल न रहबे, हम चली जाब अपने नैहरे, जो सख्तवाए देहे हैं। छाई के छा, छाई के छा। ई का पोजीशन टी टी करत है यार, यही पर हम तो साथ खेले नहीं आए। कल्लाई के भैया, कल्लाई के। दूसरा उनका तो नहीं देखे रहा यार, तू सब बताओ, का कल्लाई के हमरे यार? अरे बैठा तो। बैठा, बैठा। तू तो इधर पे बैठा। तू हारत है यार, तबे बेईमानी करत। ये हारत है। तू और ये टी टी करता है, तो हारब कभी कभी तो दोनों मिला है यार, हम ना खेलब, जा खेला। अब आप बताओ हमका। तू हारे के बाद बहुत बेईमानी करत है तू। हम तोरे घरे वाले से ले लेंगे पैसा। तू हमारा पैसा दे दे, हम जाई। तू सब जने बेईमान हाँ। ए, पकड़ पैसा। अब बोला है ना दोबारा। हाँ, पकड़, पकड़। दोबारा सारे दिखा ना पड़ा, नहीं ऐसे हूरा मारा दांत टूट जाए। बदतमीज साले। बैठ जा भाई, दोनों जने तोरे गोड़े हाथ जी करते हैं। बैठा, बैठा भाई, बैठा। बेईमानी ना कर, बैठा। आज उनहू के बताउब, उनके मायू के बताउब। ए, धनगुआ के देखे हा? हाँ, हुई लगा के जुआ खेलत हैं चार मनई के सामने। आई जा गाड़ू जुआ खेलत हैं। चला हो, चला। हाँ, चल गया ना। आज मौका मिला है जान, इनका आज हम ठंडा करवा दे। का सोचत है यार, अब जानत ही हारत है, सोचबा हबे। का सोचत है यार, उस दिन इतने हमका पियाया है ना, छोड़ के और दे देता ना तो मारी तो गर्दा हो गया, सफेद शर्ट और करिया हो गया रहता नाचित। जानता है, जान जान के तुका कम दीन, हम ज्यादा कहे के तू जानता है। अगर हम नाचे में फेल हो जाई तो यही कहीं पी ली, खूब नाची, खूब नाची, खूब नाची। अब की कहूँ बराती में जाब ना, पूरा बोतल हमार है, तोहार सबके पौआ, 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 पौआ। आई जा गाड़ू नहीं तो। अम्मा? हाँ बेटवा, हम हई, हम। अम्मा, तू कब आऊ? अरे, जब तू खेलत है, तबे आए ही। तू हियाँ दारू और उ जौना का कहत है, गांजा उ करता है, लूडो खेल के पियत खाता, हुआँ तोहर माई नौटंकी करे यहाँ। ठीक है, ओ भागत या नैहरे जात या गेहूं कटे के परा है, जाए के उनका संभालो नहीं, दूनो भाग ले घर छोड़ के। ओ कहीं मजाल, चल अम्मा, एक ही माँ का बताई था, उनके गोड़ हाथ टूट डाला, बगला उनके छोड़ा देता ही। ए भैया जकरी, दिखता है, मची है, हमका लगता है। हाँ भैया मंगरू, तो मची है, माता चला निकल चलिए। आवा चली देख लीन जाए भैया। नहीं भैया। चलते ना। अरे हमरे बस के नहीं ना, देखत हा शरीर, अगर ये हमरे ऊपर गिर गया तो भैया हम 6 महीना ना उठे पाउब, अस्पताल में रहा बाबू, तू जा, हमरे बस के नहीं, निकल झेलब। आवा निकल चला, मची है हो जा दिया। चल दे जल्दी से भैया फोन करे। हेलो। हाँ दीदी। यहाँ लड़ाई भया है, हम यहाँ रहब अब ना, तू जल्दी आवा। अम्मा, तुसे जबान लड़ाए है ना, उनके बकला ना रहे भाई, चलत ही, उनके गोड़ हाथ टूट डारब। कहो भैया मंगरू। झगड़ू। कहा कहीं कि दूसरे के घरे में खूब देखत रही लड़ाई झगड़ा, बहुत मजा उनका होता है। आज इनके सास पतोह मची है, चला न हुए लड़ाई दीन जाए, तू क्यों ना सास का लड़ावा, हम पतोहिया का भरी, आ दुइनो खूब झोटी झोटा कहीं। सही कहा जवान, हमरो खूब मजा नहीं है भाई, कहीं क्यों क्यों हमका करते नहीं, हम क्यों क्यों भाई घुसेड़ दिए। चला, ये तो कहत रही तो भाई ना, ये एक ना हुए तो। अरे भौजी। हाँ। अरे भौजी, अरे भाई चाउमीन लेके आओ। तू अपन चाउमीन रखे रह, हम जात ही नइहरे। कब हुआ? हम तो माई बाटे, हमसे गेहूं कटवावत ही। नहीं, घर वर छोड़ के ना जा। नहीं, हम जाबे। कहत ही? हाँ। भौजी, हाँ। कहते तो छोटकी दीदी है। हाँ, बाटी तो। चलो फिर। हाँ, चला। एक बात यहाँ भौजी। हाँ। ये घर में एको कदम हाँ, ना रुकबे। तो हाँ, पैसा की इज्जत नहीं ना। ना रुकब, हम चल। हमार महतरिया हरामी है ये है। हरामी नहीं का, हमसे गेहूं कटवावे लाई हैं। भौजी, बाबा, तुझसे गेहूं कटवाओ। वाह, हमरे भैया गाड़ी आई। हाँ, हाँ, चला, चला, भौजी, लाओ, बैग दिया, बैग दिया, फटाक। भौजी, चला, बैठा। बैठा, चला, चला, अंदर हिला। का बतिया है, दीदी? चला, हम घरे में बतउबे। भौजी, 1 मिनट रुका ना। हाँ, रुका ना। कहाँ? भौजी, जाती है। कहाँ जाती है? नैहरे जाता ही, और कहाँ जाता ही? भैया जरा, भैया, तुका बता नहीं, तू चला आया, जानता है, घर में सबके झगड़ा होता, चला जा बाबू, घर बना रह दिया। चलो ठीक है भाई, हम जाते हैं भाई। जा भाई, बैग वैग उतारा। चला बाबू, तू उधर चला, काहे इतना गुस्सा तू? चलबू, हटावा ही, इनका जा दिया। जा भाई, तू जा, जा बाबू। तू काहे हमरे भैया के भेज द्या, बतावा? हम पैदल चली जाबे, हम जात ही। अरे भौजी, हम कौने दिन काम आउबे? लेकिन हुआँ खड़ी बाटे। साले हरामी, अपने चक्कर में हमार सब नाश करे लागा। हम जानत ही तोहार कौन चक्कर। भौजी देखो, हम जानत ही तू हमार घर बर्बाद करता है। कौने चक्कर में करता है, हमका पता है। बाबू, समझा कौनो बात। चलो। बाबू, नहीं जाए। पता है भौजी? हाँ। जितना तो है घरे में होता है जोन जोन। हम जाने तो सब इनके सामने का है। बहुत एको कदम यहाँ रखी ना। तू चला। अरे यार बाबू, तोरे गोड़े गिरत ही, ना जा। तू चला बस। अरे रहा दिया बाबू। नहीं, तू रहा दिया। जा तो अपने माई के देखा। राज, हम सब गेहूं काट डालब, तू रहा दिया, तो घर में बैठा बस। अरे। ए अम्मा, अम्मा, अरे शेर बेटौना देख लिया, का करता है, गेहूं काटता है। अरे राम रे। अरे, तोहरे जाति सब होता है, इज्जत हमार जौन खराब होती है ना, तोहरे वजह से बची रहा दिया। तू उठावा बैग, चल भाग ना आई। हाँ, चला। चला नहीं बाबू, ना, तोहरे गोड़े गिर जाए ना जा। थोड़ा हम काम जाबे बस। अरे बाबू, बाबू रहा दिया। हम जाबे, हम जाबे। बाबू तोहरे गोड़े गिरता ही रहा दिया। अरे बाबू। थोड़ा, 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 थोड़ा। नकिया कटा लेता है। वाह बेटा वाह, हमार तो कभो गोड़ ना धरे भगवती गाड़ू, तू इनके माई के गोड़ धरत हा। अरे जा, जितना तू सौदा निकल गया उतना केहू नहीं। तोका दूनो जने, तोका तो जहर दई के मार डाऊ बुजरो। अरे महतरिया रोक ले बाबू। अरे लौट आवा बाबू। ए बाबू, ए चली आवा। मान जा, आ गई। लौट आवा बाबू, चली आवा। अरे चला यार, हमका देखा नहीं, कितनी इज्जत हो रही है हमारी, चला तुम्हें साथ। और भाभी का हाल है? काहे कि पतोहिया का बात है, चली जाती है? हाय झगड़ऊ नहीं तो हमार घर बर्बाद कइ देहा। रुका तोहका बताई, दारू गांजा लूडो उकर उकर के हाय झाड़ू। भगवती गाड़ू।